अरे हमार जानेमन, जाने जिगर, तू कहाँ रहो? बड़े दिन बाद देखाई दिहो। मने हम तोहरे याद मा पल पल तड़पत रहन। तोहरे नंबरो नाई रहा हमरे पास कि तनी फोनो से तुसे बतियाई ली, अपने जियरा क हलिया चलिया तुसे बताई दी। मने तू हम्मे छोड़ छोड़ के ऐसे तू कहाँ चल जात हो? यहू नाई सोचो तो कि तोहरे बिना हमार का हाल होई। अरे हमार मोटका डार्लिंग, हम्मे पता बा तुहें हमार बहुत याद आवत रहा, बहुत याद आवत रहा तुहें हम, लेकिन का करी जान हमार, जानत हू काम धाम के सिलसिले में बाहर ना जाब तो खाए पिए कहाँ से मिली जान हमार, बताओ। और तुसे तो हम प्यार एकदम बहुत दिन से करत रहन जान हमार, लेकिन तहार अम्मा बप्पा तहार शादी कइ दिन, यही नाते हम मजबूर होइ गन। और आज केतना दिन बाद तू हमसे मिलत बाटू, अगर तोहरे लगे संदेशा ना पहुँचाए होतन तो तू कहाँ गाँव के बाहरे आके मिल पउतू जान हमार। तुहें का पता बा कि हम तुहें केतना याद करत रहन। अरे बनवारी भैया, बड़की भौजी का ऐसे आवत हम देखे रहन बनवारी भैया। यह देखो, यह देखो, बड़की भौजी बैठी हन कोनो लड़का के साथ है। देखो, देखो, हम तुसे कहत रहन ना, बड़की भौजी केहू से मिले गए हैं। देखो, देखो, हमार बतिया नाई मानत रहो तो। रुक जाए निरहू, कुछ बोले भर ना। आज ये लोग देखे इनके लोग का कौन गुप सुप होत बा। कुछ बोले ना, ध्यान से बस सुने ते बस। अरे करेजा हमार, का करी, अम्मा बप्पा एतना मूड़े प्रेशर डाले रहिन कि का नाम है, तू बियाह ना करबो तो हम जहर खाई लेब। तब बताओ हम का करी, हमहू मजबूर होई गन, बियाह गवन कई दिहन, लेकिन बिहावा तो होई गा, लेकिन दियरम तो हमरे तुहिन रहे, दिलम तो एकदम तुहिन बसा रहे हो। बियाह गवन चाहे जैसे बा, लेकिन प्यार तो तुहिन से है, बेशुमार है। अतना मोहब्बत हम तुसे करी थे, अतना शिद्दत वाला मोहब्बत करी थे कि तहार याद हमें पल पल सतावत है। मार हम नींद ना आवे, ना चैन आवे, एकदम हम पागल तिना घूमी थे। और सबे कहा थे मोटका एकदम से नी पगलान जाती, पगलान जाती। बताओ हम का करी, तू हमें छोड़ के ना जावा करो जान हमार। और आपन मोबाइलिंग नंबरवा हमें तनी दई देते ना, तो ना हुआ तो चुप्पे चुप्पे हम तुसे दुई टोक बतुआई लेते, दोनों जने बढ़िया प्यार मोहब्बत वाला बात कइ लिया जात। नंबरवा आपन तो हम तुहें दई दी करेजा हमार, लेकिन मर्दा तहार हमरे ऊपर शक आइ गए बा। एक दाई जब तू आए रहू नैहरवा, तब तू हमसे जब मिली रहू ना, तो मर्दा तहार हमें देख लिए रहा। तब तक से ई सार हमरे ऊपर नजर रखत रहा। अब हम तुहें नंबरवा दई देब, तो हमार नंबरवा इहो जानत है। बहुत बड़ी दिक्कत होइ जाई जान हमार। अच्छा ई बताओ, एतना तू दुबराए काहे गयो जब जान हमार? अब बताओ, एतना तू करिया होइ गयो, खेते तुम काम करत हो का जान हमार? ई हरमिया तुसे खेते में काम करावत है? जाओ हमार बप्पा, अब हम काव करी? मना कहत बा तुहें लइके भाग चली करेजा हमार, लेकिन मजबूर हन, बस यह जान लो, काव करी हम। अरे करेजा हमार, का कही, खेते पाते न जावे करे, त दहिजरा पूत बनवरिया हम्मे एकदम से नी कुकुर बनाए रहत है, हमेशा गरियौते रहत है, हमेशा पी के उल्टा सीधा हम्मे कहते रहत है। यही पाए हम्मे जौन काम धंधा मिलत है, हम सब करा करी थे जान हमार। अतना हम दुबराई गए हैं, अतना दुबराई गए हैं, तोहरे याद में यहाँ हम खाली दुबराई गए हैं। आओ तो खाए पियम तो नाई कमी करी थे करेजा हमार, बाकी यही पाए दुबराई गए हैं। तुहें देखे खातिर हम अतना परेशान रहेन, अतना परेशान रहेन कि का बताई। यही सोची कब नैहरवा जाई और कब हम तोहसे मिल के आई। यही पाए हम बस यही सोचत रहेन, बहाना हेरत रहेन कि कब नैहरवा हम जाई। लेकिन एक्कहु चक्कर हम्मे दहिजरा पूत जल्दी भेजत नाई रहा। और जब जाए तो संघरिन लइके जाए, नहीं तो हम्मे अकेले नाई जाए देत रहा जान हमार। नहीं तो हम तुसे कब के ना मिल के बतियाई लिए तो अपने जू के हाल कही दे दे होते। अच्छा जान हमार, हमरे खातिर तू काव लायो आयो है? मने अतना दिन बाद आयो हो शहर से, तो हमरे खातिर कुछ लायो आयो है? अरे बनवारी भैया, देखा थो, चोच में चोच मिलाई जात है, दिल के हाल बताए जात है। बड़की भौजी तुहें छोड़े के प्लान बनावे जात हैं। अब तू का करबो बनवारी भैया, अब तू का करबो? रुक जा निरहुआ, रुक जा, बस एक दुई बात और सुन। एकरे बाद ये ससुर के पकड़ के जोन मेर मारे, जोन मेर मारे कि ये ससुर तुहें आवे ना हमरे गाँव दोबारा और मोटका की याद दोबारा करे ना। इनके चोंच में चोंच मिलाए दे, एकरे बाद अब्बे इनके जूता खवाए दे। ते घबरा ना, रुक जा बस 2 मिनट। अरे करेजा हमार, तू एक दाई बस कहि दियो, एक दाई कहि दियो, हम आपन दिला निकार के तुहें दइ दी करेजा हमार। तू शहर से सामान लावे का कहत हो, तोहरे खातिर तो हमही पर्याप्त हन जान हमार। तू एक दाई सिर्फ कहि दियो, आपन दिला निकार के ना धइ दी, जौन कहो तौन। तुहसे हम केतना मोहब्बत करत हन, अभी तुहसे का बताई जान हमार, तुहसे का बताई। अरे करेजा हमार, ई सब बात ना कहो। हम जानित है तोहरे दिल मा हमरे लिए कितना प्यार है। आपन दिल चीर के हमें नाई देखाओ, हमें तोहर दिल ना चाहिए। बस तू सही सलामत रहो जान हमार, बस ऐसे दोनों जन के प्यार मोहब्बत बना रहे। और काऊ चाही? दिल और जान और सामान तो अपने जगह पर, कुछ ना चाही, कुछ ना चाहिए हमें। हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे। हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे। हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे। दुनिया याद करे। अरे बनवारी भइया, अब ई कुल हमरे काने सुनाए नाई देत बा। ई कुल अब बहुत गलत हो गया बनवारी भइया। जल्दी चलो, जल्दी चलो, ई देखत हो बड़की भौजी के अपने प्यार में बझावत बा। जल्दी चलो बनवारी भइया। चल निरहुआ चल, इनका ही वही मेर मारे, वही मेर मारे कि आज के बाद ये ससुर दिखाए ना पड़े और मोटका के प्यार में ये ससुर बाझे ना। चल निरहुआ। अरे बनवारी जी, अरे तू यहाँ कहाँ दादा? अब का होई बपई, अब का होई? मोटका भैंसिया हथनंदनऊ, हम ऐसे करेंगे प्यार दुनिया याद करे, भैंसियो नहीं के। अरे आज तक निरहू काका कहत रहिन तो हम मानत नाय रहन, लेकिन आज तहर करामात देख लिहन, अब हमसे रह नाय जात बा। ई दहिजरक पूत तुम्हें अपने प्यार के जाल में फंसाए रहा है और तुम मोटका नहीं के इसके जाल में फंस रही हो। बताओ, ई सब नीक आदत हुआ तहार? हाँ, तू मुँह करिया करब लाग हो, हाँ? तो इनके तो ससुर के अब्बे हम बतावत हन, लइ लिए आज ये दहिजरक पुतऊ, आज ये लइ लिए तभे ये का जाने बनवारी कोने खेत के बेथुआ हुए। निरहुआ रे, मार सारे के इस मेर मार कि ये ससुर आज के बाद गांव का, यह देश में ना दिखाए पड़े। अरे बनवारी जी, माफ कइ देउ, हमें गलती होइगा। हम, अरे, तनी आए, बस हमें संदेह भेजवाई दिहिन, बस हमहू नाई सोचन विचारन, इनके प्यार को यहाँ दौड़ी दौड़ी भागियन, कुछ आगे पीछे नाई सोचन। बनवारी जी, हमार कौनो गलती नाई है, ई नहीं दहिजरी पुतऊ भतार कटऊ नहीं के हमें का नाम के अपने प्यार के जाल में फंसावत रहे। हम तो बहुत सीधी साधी हन बनवारी, तू तो जनते है हम कतना नीक हन, आ तू हमें इतना मोहा, तो हमें माफ कइ दे बनवारी, माफ कइ दे, आज के बाद ये मेर गलती ना होई। अरे बनवारी भइया, सोचो विचारो ना, बहुत सोचो विचारो ना, मारो सारे के, दहिजरक पूते के, मारो, मारो सारे के। और मारो बनवारी भइया, और मारो, मारो सारे के, मारो सारे के। मार निरहुआ, मार, मार सारे, मार कोढ़ी सारे के, एकर हिम्मत कैसे बे गाँव में घुसे के, मार सारे के, मार। अरे छोड़ दो, अरे छोड़ दो भइया बाबू लोगे, छोड़ दो। अब हमसे ई गलती नाहीं होई भइया बाबू लोगे, छोड़ दो हमें। अब आज के बाद तोहरे गाँव दिखाई नाहीं पड़ब भइया बाबू लोगे, छोड़ दो, छोड़ दो भइया।